ए आ मोरी मैया, इनसे कहेन ना बैगनवा में पानी भर दियो, तो बैगनवा में पनियो नाहीं भरे, कहाँ चला गए महिनकू हमरे? कान न फार रे कलुआ, पता नहीं कान काहे तोकरे रोए मना कहत है, तोका और पकड़ के पीट दिए। अरे आलू, आलू कहाँ पाए है रे? बड़की अम्मा, लाला के खेतवा में बड़की तुरई आलू चोबियावत रही। हमहू चोबियावे गए तो हमें भगाए दिन, हम इहे तना पायन। अच्छा, ई बड़की तिउराइन के हुआ थी भगावे वाली? के हुआ थी? जब उ लाला खेत रहा, तो बड़की तिउराइन काहे भगाई? बड़की अम्मा, बड़की तिउराइन अपना चोबियाए ही एक कटहरा आलू। जाने अम्मा भगाए दी, कहा थी दहिजरा पुतवा कुल बड़का लिया चोबियाए लियत बाटे। हम जाए के बा लाला ये बताए दिया बा। अरे हईजा कटऊ, तुहें भगवती माई लइके चली जाए करे ठऊ। जब तू बतावे जाबो ना, तो बड़की तिउराइन नहीं बतइहें कि कलुआ रहा, चोभिया के लइके गा है, रहाई दे ना बताओ। हमरे सब चला जाई, हमहू ललका दखिनहा बिहान, वह साँझे ले, और चोभियाए के काहे खोद लावा जाई हमरे दू तीन बरहा। अरे बड़की अम्मा, एतना आलू है, एतना आलू है ना कि चार छुरी अगर खोद दियो तो एक बोरा से ज्यादा आलू निकली। अच्छा हे कलुआ, लइ जाए आलू घरे धयाओ भइया, और साँझे का जब कौरा जरी ना हमरे दुआरा, तब लइके आए भइया पाँच छह आलू। और अपने अम्मा से कहि दिया ना कि उबाल के पऊ बनाई डरी है पूड़ी। पूड़ी नाई बड़की अम्मा, आलू भरा पराठा और मीठी चटनी। अरे ओ भौजी, कहाँ मीठी चटनी और पराठा बना है भाई? लियो ले हाल, अबहीं बना नाई और खाए वाले पहिले आई गे। करे कलुआ, तोका कौन परेशानी बाटे रे? मने हमें नहीं परेशानी हुई, अलुइया चोराए ओराए के हम लेके आए तो खाए नहीं सब आई जात है। अच्छा हे कलुआ हे, तै चुपाई मारे रहो, हम बात करित बाटे भौजी से, भौजी से बनवाई पराठा और खाब। हाँ सुखे भइया, हाँ बिल्कुल, अब तू कहत हो तो बनबई करी। अरे ई करियवा बहुत हरामी है, एकरे बाती पे ना जाओ भइया। तो ठीक बाटे, जब हम हरामी हई तो हम आपन आलू लेके घरे जाइत है। अरे नाही, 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 हे कल्लू, हे कल्लू, नाही बेटा, नाही, इतना नाही गुस्साए के चाही। नाही, नाही, अब हम गुस्साई गेन है, अब हम गुस्साई गेन है, अब हम आपन आलू लेके जाइत है घरे। अब तो हम हरामी होई गेन है ना, अब हम हरामी हई, अब हम हई हरामी, अब हम आपन आलू ले जाइत है। का रे कलुआ, तै हरामी है? अरे मोरी माई, दुनिया कही लेकिन हम नाई मानेन। आज तै अपने मुँहे कहत है। अरे पपाई, तू यही लागे आवे के रहा, हम तो गुस्साए कहत रहे। सुन, सुन, तै चाहे गुस्साए कहे, चाहे जैसे कहे, लेकिन अपने मुँह से कहे तो माने तो तै अपने आप को कि हाँ हरामी है, तोसे नीक ना तो लटोरिये है। बड़की अम्मा, ये नहीं सुखे काका के लागे कुल, ये नहीं ऐसन चढ़ा दीन अम्मा कि हम बोल दे अनजाने। ऐसे ही बड़के बप्पा के पाछे पड़ रहा थे, अब हमरहू पाछे पड़ गए। फुलगेना, ऐसन कौनो बात नहीं है। अरे हे फुलगेना हे, ऐसन कौनो बात नाई रहा। कलुआ चोराए के आलू लइके आए रहा, वही बोल दिहन, बस वही गुस्सा आई गवा। अरे बाप रे बाप, अरे मोरी माई हो, अबहीं तक कहत रहा कि हम हरामी है, भी चोर बाटे। अरे दादा, अब तो हम इनसे बोलब नाई, अब हम बोलब नाई। चलो बड़की अम्मा, चलो घरे चलो, इनसे बोलो ना तुहूँ। ए सुखे काका, है केहू तो सुकून से रहाई दियो, केहू तो प्राणी के दुनिया में रहाई दियो सुख से, केहू घर रहा सुख से। अब कल्लू एम्हा हम काउ कहि दिहन? अरे अब उहे कहि दिहन जौन सही रहा। सुनो सुखे काका सुनो, दूधे के धुला केहू नाई हो यह गाँव मइहाँ, हमहू कुल सही है सही कहब। काउ कहबे रे, काउ कहबे? अब जौन हमें कहा था ना तौन तोरे घरे जाए कहब, अब ये काउ बताई? अब देख लियो भौजी, देख लियो, देख लियो ये कलुआ कहिया, अब ये जाए हमरे घरे कहिया झूठ पूरा आग लगाई है। मने झूठ पूरा काहे? वो काम साबित करब ना। अरे कल्लू बेटवा, तुहूँ ऐसन बात पहिया पता नहीं कान का उलझ जाता हो। फुलगेना, ऐसन कौनो बात नहीं, कल्लू बहुत अच्छा लड़िका है। सुखे काका जौन हुए के रहा तौन तो हुआ करी। एक बात लेके एक महीना तक कोचा थी। करिए कलुआ, बिना बियाहे तू अरी हाल एक महीना कोचे रहथिन। ससुरो कहूँ बियाहवा होई तब तो तोहार जियब दूल्हब होई जाई। आय? पूछो तनी, जेकर जेकर बियाह भा है, कौनी में झेलत है। बहुत बोलो ना, जाने कि नाई, बड़ा तू लायकदार हो, बड़ा करतूतदार बाट्यो। ये बहुत झेले वाला भय, तनी देखो ई मुँह इनके हैं कैसन। लाए हमें तितली छाहे बैठाए दिहिन, ठीक है, एको जेवर गहना नाई है, और एको हमरे कपड़ा नाई होई कि हाँ कौन नवा हुआ पहिर के चली जाई, केहू जानत ना हुआ का। और चले है हम बतकही कर, चलो जाओ, बस इतने बाटे यहाँ से। देख लिए, देख लिए, बिल्कुल आँखी के देखा हाल, बिल्कुल प्रैक्टिकल तोरे सामने आई गए ना। यह हाल हुआ था, भैया लोगन से पूछो, सबका यह हाल ही है। हाँ, हाँ, तो तोहरे नाईं जे निकम्मा रही ना, तेकरे घर का ये हाल रहबे करी। जब मेहरारू का घुमाए टहराए नाई पैबो, कपड़ा लत्ता नाई खरीद पैबो, जेवर गहना नाई खरीद पैबो, चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा कुल नाई खवाए पियाए पैबो, शॉपिंग नाई कराए पैबो, तो यह हाल रही। जानियो, और का हो, तोहरे सबका तो नाले दोनों टाइम पूछे। अरे मोरी माई, इतना करावे तब मेहरारू खुश रही है। नाही, जे अपन घर द्वार महतारी बाप छोड़ के आई तोहरे घरे, तो तोरे सहारे तो आई, खाए पिए पाई, घूमे टहरे पाई, तब तो आई। ई मेहरारू खाए पिए आवत, घूमे टहरे आवत बाटे, ये हमरे सबका मुर्गा बनावे आवत है। हाँ, तब और कहिए जान लियो। बड़के बप्पा, चलो तू कमंडल उठाओ, हमहू, और चल के कहूँ पहाड़े वहाड़े किनारे बैठ के माला जपा जाए। सही कहे कलुआ, चल चला जाए कहूँ पहाड़न पर अब बैठा जाई। हाँ, जाबे करबो जंगल में पहाड़िया पहिया, ताकि तहार रंगरेलिया केहू ना देख पावे ना, ना केहू जानी पावे। नहीं, नहीं भौजी, सही कहू, ये जहाँ चला जइहें ना, इनके आदत थोड़ी ना सुधरी। अरे सरे सुखवा, तोका छोड़ के थोड़े चलब ये कि तोका गाँव में फैला रहो जाए, सरो हम तुहैं लइके चलब। नाही निरहू भैया, नाही भाई, हम तोहरे साथे न जाबू अब। मने 10 घर के पुरवा, 10 घर आपन देखित बाटे हम, तो हम वहाँ तोहरे साथे चलब सधुआए। पता लागे लइके चलो, हम बोला एक सधुआए खरती, हम सधुआए जाई, तू बिधुआए जाओ, बस काम तमाम होई जाए। कौनो बात नहीं सारे, ते गाँव में रहो। कलुआ, तै तो चलबे ना हमरे साथे? हाँ बप्पा, बिल्कुल, हम चलबे। हाँ ठीक है, जाओ कल्लू जा, बहुत अच्छा, हमरे लिए तो जान लियो सोना पर सुहागा हुई जाई। एक मैसेज खाली लटोरिया के कह दी, लटोरिया जा हौ सामान लाइक हमें भर दिए। ए बड़के बप्पा, ए तोरे चक्कर में हम ना परब, जानियो कि नहीं? तू आपन पकड़ो लोटा कमंडल और चला जाओ पहाड़े पहिया, हम कहूँ न जाब। पता नहीं कानी काहे इनके तो हमें बात ही नहीं नीक लागत बाटे। हैं, कौनो काम धंधा तो है नहीं, खाली ये होटले, वह होटले, वह होटले, यह दुकानी, वह दुकानी बैठा रहे का है। चाय समोसा चापे के बाटे। अब घरे संझा हुई तैसे इनके घरे, उनके घरे, उनके घरे, सबके घरे घर दुआरिया देख है। हुआँ चले बाटे, हुआँ सधुआए। हे भौजी हे, 100 रुपया में 5 किलो गोभी दियत रहे, तो 5 किलो गोभी लइके आयन बाटे, 2 किलो तोहरे हियाँ लइके आयन दिहन बाटे। चलो वह गोभी के पकौड़ी बनाओ, अब आलू के पकौड़ी, अब खावा जाए। अरे फुलगेनवा, जा तुलसी के पाता और जरकुश खोंटी लाओ, चाय बनावे के करियवा। चलो सुखे भैया, चलो हमरे सब चाय पकौड़ी बनावा, खावा जाए। और तू का देखत हो, तू का देखत हो, तू जाओ, तू जाओ अपन सधुआ, जाओ पहाड़े जाओ। अच्छा, तो हम ही एक बौरिया हई, तो सब चलो पकौड़ी छानो खाओ और चलिए वहाँ पहाड़े बैठी ठंडी में, ई सब ना हो पाई, चलो हमहू चलित है।